कोरा भेटाई खूब मजा, बहिया में मारेला कच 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 कच। कहो हे बुढ़ऊ, तोहरे लाज ओज नाई लागत का? ए, गाना गावन कौन लाज, जवन गाना निकला है उहे गावत है। ई बहिया बतावा, तू में गाना चाहे जौनो गाओ, सिहौके हम नाई कहत ही। अच्छा, ई हम जान गए तोहे खराब लगा। देवरा ढोढ़ी चटना बा। लेकिन अम्मा जान तू, हमरे गाना के का भाव बा? बुढ़वा ढोढ़ी चटना बा। एक नंबर गाना ना, अब सही लागे। तोहरे लाज शरम लागत नाही हो, तोहउ दूसरे दूसरे के बात सुन के हमरे ऊपर शंका करत है। अच्छा, यही बताओ, तुमके लागत है हम ऐसन कह सकित है? के कहत रहा? अब तोहे का पता कि हम इहाँ तीन तीन चार चार लड़कियाँ पटाए ही। कम से कम केहू से एक ही काजर मंगवाई लेत, केहू से लिपस्टिक मंगवाई लेत, केहू से जूरस मंगवाई लेत, केहू से सेंट घटत मंगवाई लेत है। इन्हें का पता कि हमार चक्कर कहीं और चलत आटे है। इनकर जितनी कमाई आवत है, कुल बचाई के रख लेत है, बाकी तो बटवे करेन और खर्चा देखे वाले बात। हेलो, हाँ, उ तोहे ना कहत रहे। देखा, हमार बात सुना पहिले। हाँ, तू हमार सुना त हम तोहार सुनब। तोहे जितना जने कहत हन ना, कुल झूठ कहत हन। हाँ, अवर का? हमरे ऊपर रच के तोहे भरोसा नाय बाटे। बतावा, हम तोहार मेहरारू हई, कम से कम हमरे ऊपर त भरोसा करा, हमरे बाती क त भरोसा करा। का कहत है? नहीं, नहीं, अबहीं जिन आवा, अबहीं जिन आवा। हम बर्दाश्त कइ लेबे, जैसे इतना दिना करे, वैसे कुछ दिन और कर। ये अगर आ जाए तो हमार काम कैसे हो? आय? नाही, सुना पहिले, अबहीं तू जिन आवा। अब जैसे इतना दिना करा है ना, 2-4 महीना और रह के कमाई उमाई ला, तो जौने आवा त आराम से 2-4 महीना इकट्ठा ही रह ला, दिक्कत ना होई। हाँ। हे राजा, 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 करेजा में समा जा, उठा ला तनी कोरा, भेटाई खूब मजा। बहिया में कसी के सैया मारेला कच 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 कच। कहो हे बुढ़ऊ, तोहरे लाज ओज नाई लागत का? ए, गाना गावन कौन लाज, जवन गाना निकला है उहे गावत है। ई बहिया बतावा, तू में गाना चाहे जौनो गाओ, सिहौके हम नाई कहत ही। अच्छा, ई हम जान गए तोहे खराब लगा। देवरा ढोढ़ी चटना बा। लेकिन अम्मा जान तू, हमरे गाना के का भाव बा? बुढ़वा ढोढ़ी चटना बा। एक नंबर गाना ना, अब सही लागे। तोहरे लाज शरम लागत है कि नाई? हमरे खेतवा में से कैसन तू माटी उठावत है यार? अच्छा, अबहीं समझ में आई है, तू खेते बिना आऊ है? हाँ, हमरे खेतवा में से कैसन तू माटी उठावत है यार? सोची है इतना बढ़िया गाना गावत है, उहे सुने चली आऊ है। बड़ा लगत गावत रहा, सुन के काने में से खून न निकली आवा। ई बतावा, कुल छोड़ा, तू हमरे खेते में से काहे के माटी उठावत है? ई तोहार खेत है? नाही, तोहरे बाप का है। नाही, तोहरे मौसी के है। नाही, तोहरे नानी के है। हाँ, नाही, तोहरे माई के है। न तोहरे नन्ना का है। हाँ, तो ज्यादा बोलू जिन, समझो। तू जिन ढेर के बोला, एक तो हमरे खेते में से माटी लेत है, ऊपर से हमें एक ताव सुनावत है। तोहरे घरे मर्द ना हन का रे, चूड़ी पहिनाई के तैके भेजे नहीं है? बताओ। तोहरे घरे मेहरारू ना हन का, जन तोहरे भेज दिन? मेहरारू ना, मेहरारू थइये हन, लेकिन मर्द के काम जहाँ रहत हुआँ मर्द करत हन, और जहाँ मेहरारू के काम रहत हुआँ मेहरारू करत हन, समझो? ये देखा, कायदे से बोला, वरना बहाई ना, जनता नाई, कौनो आदमी से कम ना है हम। का? मतलब कि हमरे घरे आदमी ना है तो हम अपने घर गृहस्थी पूरा। हम जे आदमी और मेहरारू ना रहत, ओसे हम बात नाई करी, ना आदमी ना मेहरारू में, तब तई हट अरे यहाँ से। जाता बुढ़ऊ, तोहरे लाज नाई लागता? हमरे घरे आदमी ना है, मतलब हमार बुढ़ऊ है, बीमार है, हमार आदमी परदेस बाटे, तो जौन करे के रहत हम अपन पूरा मनसेधू मेहरारू वाला कुल काम अकेले कई नाई है। तो का करे बियाह कई चली आई हो? हाँ, बेटवा उही हो आइल है हो तू, हाँ, बिना आदमी के। हे देखा, ढेर के जिन बोला, जाना, हमरे खेते में से माटी काहे के लेत है तू? तू ही बिना त फरियावा बिना त कहे है, आदमी भेजे हो तू। ई डाँड़ तू सब फोरे है कि जिंदगी भर, अब बारिश के सीजन आवता, हम एके बांधी न त जिंदगी भर हमरे में पानी कुदाइबू तू। तो तू मटिया तो कुल तोहरे में बह के जाता, तो तू मटिया हमरे में से काहे के उठावत है? तो मटिया जात हउए, तो तोहे इतना ही लागत है, तो ले फरसा चल बांध ले, और डाँड़ बांध ले। हम आपन डाँड़ बांध लेबे, जाए के अपने में से माटी खना और आपन डाँड़ बांधे। तोहार सबके यह 4 साल से हम सुनत हई कि हम डाँड़ बांध लेब, जब बारिश आई जात तब सरवा बंधाई ना पावत, और तू 4 साल से डाँड़ बांधत हऊ, यह कहो, बतावा, आदमी के भेजे हो तू तब ना हम बताई तो नहीं सबके, तू मेहरारू बन के आई हो हमसे झगड़ा करे, चली जाओ यहाँ से। करते, चुप मार के ना, हमार जौन माटी बाटे जितना खने हा कुल तोपा, जा अपने में से माटी खना, अपन डाँड़ बांधे। इहे तोपब ना, गुस्सा लागे तब भाई तोही किहीं गाड़ देब हम, समझू? चली जाओ यहाँ से। अब है तो हम किहीं खन के तोप देब, घरे वाले जनबो न करही तोहरे। हाँ, उ त खूबई जनाए कि के तोपे और के तोपवाए। चली जाओ यहाँ से। हमें बहुत कमजोर समझत है का? मतलब तै हमसे कुश्ती करे आई ही का? बहुत सुने तोहार, बहुत सुने। मेहरारू समझ के हम इज्जत करत हई, देखा। तू कब मेहरारू समझ के इज्जत हमार करबा, हाँ? तू कब मेहरारू समझ के हमार इज्जत करत है? अरे राम। इतना, इतना, इतना बोल दिया, बस बर्दाश्त कैले है, तेकर मतलब ई ना हो कि कुछ भी बोले जाइबा, कुछ भी बोलबा। अबहू हम तोहई कहत हई, नहीं त ना, जवन जवन तू केहुनी बरसावत हऊ, हम कतौ और बरसाई देब ना, त तू कइयो महीना के लिए बीमार हो जाबू, समझो? है ना, देखा था ना, ये फरसवा के मारब ना, कपरवा अलगियाई जाए तोहार, जनता ना। ए, हे बच्ची, ए पलाई बच्ची, यहाँ, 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 ताकि ओकरे रहते जवन हम कांड करब ना, ओकरे सामने करब, ताकि अरे जाता। आ बच्ची, आ। जा, जा। कैसन भौजी और बुढ़ऊ झगड़ा करे हैं? चली देखी त। तोहरी की नाई सुंदर न आज तक छोड़े केहू के नाई, लेकिन तोही के छोड़े है बस। अरे तो जाता, तू आपन पहले धोती संभाले। बुढ़ऊ? ए बच्ची, हाँ। त इही है, अच्छे खाली एक ही बात पे बताओ, ई एकर खेत हो जाने, हाँ। और उ हमार खेत हो नीचे वाला, और ई मेड़ा बहत हो जवन न, देखबे त देख, ई रास्ता बंद होइ गया हो कि नाई? एन्हने के वजह से भा है कि मेड़ा से पानी हर साल बहावत है। बतावा, खेत इनकर, पानी इनकरे में जात है, ते माटी हमरे में काहे खनत है? अपने में खन के अपन बांध लेने डाल। अच्छा, तै खाली ई बताओ, हमरे में आखिर जात न पनिया, आय? ते एके बंद करे के चाही का? बुढ़ऊ, हाँ। डड़वा ते एन बढ़िया, तब तू काहे बान्हत है डड़वा? तो उहे त हम बतावत है, इन्हन के 4 साल से नाई औसत मिलत हउए कि बाँध दे, तो आज हम बाँधे आए हैं, तो इन्हन ई बोले चली आई है। तू अपने खेत में से माटी लेके बाँधा, हम ना बोलब। इहे लिहाज मनावत है, बताओ। अच्छा, मेहरारू जात आए के हमसे बहस करत था, अब हाँ उल्टा सीधा होइ जाए हमसे, तो बताओ, दुनिया में यही सब बोले ना कि बुढ़वा बेकार है। ई नहीं, का उल्टा सीधा होइ जाए, का उल्टा सीधा होइ जाए? अब है मार और देब तो है, हाँ? तो हम कम है का? निकाल के चप्पलवा, चप्पलवा देख, देख, देखत है बच्ची, देख, तबई के नाते बोलाए है, देखत है। गर्मी गर्मा जिन करा जा, तो अपने बुढ़ऊ भेजे के यात्रा नहीं है फरियाव बिना। बुढ़ऊ हमार बीमार है, सोवा है ना, और तू अच्छे तरीके जाना था कि हमारा आदमी परदेस कमाता। हाँ, तो का करे, तू चली जाओ, का हम मटिया उठाए घरे लग जात रहे, बनते ही रहे न रे। काहे के मानत है? हाँ? तोहरे खेत में माटी नहीं बा? खाली वही बुढ़ऊ तोहरे लिहाज करत है कि हमार दोस्त रहा, नहीं कहूँ पकड़ के ही जंगला में ले चली न, तो बताई दे का करी हम, आय? का करता? का करता? अरे, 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 भौजी, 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 अरे, अरे। का करता? अरे, का करता? फरसा उठाई का? आय? फरसा उठाई का? नाय बोलत है, नाय बोलत है, लेकिन मतलब कुछ भी बोले जात है, कुछ भी बोले जात है। तो भाई शायद हमरे बारे में तोहई नाय पता हो, हम अच्छे तरीके जानते, गाँव भर में जौन गन्हान है तोहई है ना? का गन्हान है? पी के, पी के छिनरा बुढ़वा, पी के। छिनरा बुढ़वा नाय। ए बुढ़ऊ, रुका। बच्ची समझा दिया, हम चला जात है, हमार गुस्सा बेरो बेर आवत है। हम काहे से नहीं, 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 उठाए के अरे, जाता तू, उठाए के लाके जंगल ही पास ही में हो। छवे नंबर के चप्पल है, एक कई दई हम तो कुल छवा नंबर। छवा नंबर के तुम्हें हमार ए कक्का। बच्ची ठीक है, माने थे तोर बात, एके समझाई दे, हम जात है, समझाई दे कायदे से, हमरे बारे में बताई दे, कि बुढ़वा समझाई जा कि हमरे खेते में से माटी बताई दे, ओके काम। चक्कर में ना है भाई, हुई है ना, लोटा के मरबा करी गिराई के हूँ, जनते ना है। अच्छा, ये बताओ तू, ओके अच्छी तरह जानत हऊ ना बुढ़वा के? हम अच्छे तरीके से जानत ही, सबसे देश भरे के सबसे बड़ा छिनरा बाटे है, सुने है हम खाली। खाली सुने हऊ ना? हाँ। और हम तो अपने आँखी से देखे, बोला। काउ देखे है? अरे छिनरैती करत के। अरे ओसी हमसे ना मतलब बाटे, हम आऊ की उस कम ना है जाने। अगर हमसे ज्यादा बोले लगी ना तब अब भाई तू ना होता ना तो ये उनके मार के खन के तोप दे। ई मनावा कि हम आइ गए, नहीं तो तू यहाँ खड़ी ना रह तू। ओ अपने आप के बनत होई ना, तो ओ अगर 10 हैं तो हम 20 है उनसी। नाही भौजी, गलती जिन करू। उ तो पता न कैसे उ हमें बोलाए लेस ई मनावा कि तू बच गऊ आज, नहीं तो उ जबरी उठा के ले चला जाला जंगलवा में सबके। एक काम करा, हमें ओसे मतलब ना रखे, खाली ओके जाए के समझाए दे बुढ़वा के कि हमरे खेते में से माटी ना खने। ऐसे ना भौजी, जब भी तुम्हें खेते बारे में बातचीत करे के रहा, अपने गार्जियन के भेजा करा, ऐसे अकेले तू जिन आवा करा। हमरे गार्जियन तू जानत ह, बताए कई नहीं है, बताई। अरे बूढ़ा है नहीं हमरे, और बुढ़ऊ हमार बीमार हैं, और देवर हमार गवा पढ़े। अच्छा भौजी।